ए सत्या, अरे ए देखा, फूफा जी के फोन आवत है। यार, जाए दे, फूफा फोन कट, जाए दे। अरे कट का करे कई दी यार? अरे जाए दे, झूठा दे। अरे के जान आवत हो, जानती ना, रास्ता फस्ता भटका भूला हो। अरे रहे दे, भटका भूला न, अरे सॉरी, चला जाइए। है ना? झूठा आ गई, चला चाय पानी करावा। हाय दे। ये सत्या, ठीक है। अरे उठा ले दे यार। नहीं, जरूरत नहीं ना इनका फोन उठावे के। बे आज यहाँ रे, ए वही में घर में बहुत काम बा, ना यहाँ से आ जाते हैं, 4 दिन बैठा रहते हैं। मुस्का रहे कि मैं घर के टाइम पास होता है। दे दे। का हो बेटा, बा केउ? अरे यार सत्या, वो देखत हूँ फूफा आ गए यार, फोनवा कट करता हूँ। हाँ फूफा, आइए। अरे फूफा। हाँ भैया, भैया। पाला जी। भैया, खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया। आवा, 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 बैठे, बैठे। चलो भैया। दे दो, एक आध मिठाई दे हम। अरे भैया, मिठाई उठाई ना, एक बार कुछ लड़कन के सब्जी उब्जी लई ले है, अब लइके वही चला आई है। चला। मिठाई ना ला है? भैया, दुकान उकान कुछ मिले ना आई रही, अपन ऐसे उठे चला आए। अच्छा, चला जाए, आवा, आवा, बैठे, बैठे, आवा, बैठे। बैठे फूफा, हाँ बैठे। भैया, हाँ। बैठे। ए सत्या, देखा फूफा, ये ले आओ, पानी वानी ले आओ, चाय वाय ले आओ, बनाओ। और फूफा? आई गए, चला, हाथ झुलावत की आए हो, ऐसे ऐसे करत की, न कुछ लेके न दे के। चला, चाय और पानी बनवा, कुछ न बने। अब कियो। ठीक। चाय पानी आवत है फूफा। और बतावा, कोनो तकलीफ तो ना है? अरे तकलीफ का भैया? हाँ। एक तो पहली बात, जौन ऑटो वाले मिलत हन, ऐसन भौकाल बनवत हिन, रस्तवे घुमाई देत हिन हमई। और पहली बात, दूसरी बात, इतना फोन हम लगावत है, तोहार फोन नहीं उठाता, कट कट जात फोन है। फोन लगावत रहा? अरे भाई, 560 बार फोन लगाई चुके हम। का बात किया था फूफा? अरे भाई, देखा, अपन मोबाइल देखा। अरे फूफा, वो लड़कियाँ मेरा मोबाइल है ना, तो कट कट कर दिए। तब हमें अब का पता, मतलब, जानत है तोहार नंबर हमरे पास सेव बा, अब लड़कियाँ काटत हैं। तो ओकर ना पता फूफा फोन आवत है, काहे फोन कट कर दिए? अब बिटिया का पता, बिटिया काटत है, आपन कमी न देखबे कि मोबाइल अपने पास 24 आवर्स इनटू 7 रखे चाहे, मोबाइल घरे में फेंके रहबे। चलो ठीक, कौनो बात नहीं, फूफा, अब तो आई है ना? आई है, कैसे हुआ ये गिरत परत? अब टेंशन जिन ला, अब आई है तो कुल व्यवस्था हो जाई और टेंशन जिन ला। टेंशन हम ना लेते, टेंशन सब बड़ा टेंशन ये रहा, एक तो यहाँ का रास्ता ऐसे सर्पाकार बा, रिक्शा वाले बेवकूफ बनावे के तीन पैसे ले लेथिन हमसे, अब हम नवा मनई। जा, जा, परेशान जिन हो, ये सब के अलावा चाय पानी ले आओ जल्दी फूफा के। बैठे फूफा, चाय, ये सब के जल्दी करा फूफा, चाय पानी ले आवा। रुक जे, चाय पानी रच के हाथ गोड़ धोई ले, काहे से बहुत धूल माटी होई के थक गया है। अच्छा, अच्छा, जा, हाँ। जा, जा बाथरूम में चला जा। हाँ, रच के हाथ गोड़ धोई लेते हैं, इसके फ्रेश हो जाए ताजा पानी से, तब सुकून मिले शरीर के। अच्छा, अच्छा, धोई जा। हाँ, हाँ। अब मंगवाओ, जा। रुको जरा, सबर करो। ई फिर आई गए। अरे धीरे बोला, धीरे सुन लेइहैं यार। कब धीरे बोली? अभी कब जइहैं? धीरे बोल, थोड़ा धीरे सुन लेइहैं यार, सुन। और मिठाइयो उठाए ना लेके होते, बस तहार तो मुंह उठाए चली आवत हैं। धीरे बोला, सुन लेइहैं। ई पहिले बतावा, ई कई दिन रहिहैं बुढ़ऊ? अरे वो कल जइहैं, कल। कल जइहैं? हाँ। मतलब अबे आज हमें बनवे खियावे के पड़े हैं। धीरे बोला राजू भाई, सुन लेइहैं, बाथरूम गा है भाई, कहीं इनका साइक हम इतना भारी होई है। जा, जा, चाय पानी। तोहार को मिठाइयो उठाइयो कहाँ ना लेके होते, ऐसे हाथ हिलावत काहे चली आवत है? ना, ये उतन तब काम करी उनका जौन है, बोले तब हम, अब तो ईमान कहा था साग भाजी ले है। जा, ई साग भाजी देवाई दे, ये बनाई तब खियाई, नहीं खियाई बने। चुप रहा, चुप रहा, आवत होंगे, जा, लेकर चाय पानी लेके आओ, जा। अरे, चुप रहा, चुप रहा, ना कुछ बनाई। मेहरारुअन त अलगई सवार रहत हिन कपारे, बतावा। फूफा जी भाई सुने होइहैं, का कहिहैं, जोर जोर चिल्लात हैं। चला भैया, हाथ हो धोई लिहा अब। बैठा फूफा, बैठा, चाय पानी आवत है। नहीं भैया, ऐसे जाने, हाँ। चाय पानी बिना परेशान जिन हो। अच्छा। यहाँ बिना के भी एक जगह हमरे फोन आई गया रहा वहीं की, हाँ। फ्रेश हो गए रहे, तो बहुत इमरजेंसी उनसे मिले के बा। और वो चाय पानी में मेहरारू लड़किया जानत है, परेशान हुई, ओके से अच्छा बा कि चला जा, ठीक बा, क्योंकि समय का अभाव अरे बा। फूफा, ऐसे कैसे चला जाबा? चाय पानी, ए सत्या। अरे नहीं, परेशान जिन हो भैया, यार बिना का देखा, सबसे बड़ा होत प्रेम। हमार दिल रहा, प्रेम रहा, आए के हाल चाल ले लिया, लड़कन के देख लिया, सबको देख ताक लिया, बस। अरे हम नहीं संतुष्ट फूफा, हो गए। पानी पी के जा, ऐसे कैसे जाबा आप? अरे नहीं, हमें चले जाना। अरे नहीं फूफा। समझा कर कौनो चीज। ऐसे कैसे आप चला जावा, बिना चाय पानी पी चला जावा? ऐसन बा, बात तो सही कहत है। हाँ। चाय पानी पी ले है एकदम, बस आत्मा संतुष्ट हो गया। चाय पानी पी लिया, बस परेशान होइ के आवत है। फ्रेश होइ गया ना, शरीर हल्की होइ गई। बाथरूम में जाते हैं, आपके का होइ गया? नाहीं समझत है, गए हाथ गोड़ धोए, एकदम शरीर ठंडा होइ गया, एकदम मन चंगा होइ गया। सबसे अच्छा बा कि अब निकल दे, समय का अभाव बा, हमें चले दे थोड़ा। अच्छा ठीक है फूफा, चलो फूफा, पालागी। भैया खुश रह, खुश रह। बहुत अच्छा होइ गया, अपन चल देत है, होइ गया। पिछली बार तो मुँह से बिस्कुट छोड़ाइ गया रहा, जना नैया हम बाथरूम भगवान दया से चला गए, सुन लिहा, बेइज्जती होए से बच गए, बहुत बड़ी इज्जत हमार शाम कुल बच गई। बताओ बे, हमरे विपरीत में बेटवा पतोह यहाँ ढंग के सोच रखा थे, इनके बनवे खियावे के पड़े। अरे राम हो राम, अहो भाग्य ब्राह्मण दुआरे पे आयन, लेकिन इनका सब सोच ऐसन बा। अब हम चला जाब ही, इज्जत हमार भीम बा, चला जाब तो आपन इज्जत बेइज्जत बची रहे। चला भैया, भगवान दया, बहुत अच्छा इज्जत बच गई, चलत हई अब। गए पापा? गए राजू, हमका लागत है सुन लेहन का, तो देखत हूँ रोकत है, रोकत भाई नहीं आई के एकदम। अरे तू परेशान ना हो, फूफा फिर आई हैं, जाना कि ना, उनका ऐसे मोह माया बना, फिर खींच के ले जाए, तू परेशान ना हो, फिर आई हैं। अब हम घर हैं तब तक फिर आई गए।